ढेंगरहा सारे, कलबिच्छा आदमी। तोहार बाप कटहरी के पेड़ लगाए रहन का हियाँ बे? नाही त का तोहार बाप लगाए रहन का? सारे बनरे के मुँह लइके हमसे जबान लड़उबे। ए सारे, कहत है कि हमार बाप नाही त का तोहार बाप लगाए रहा? सारे, सारे, यही में हमरे आजा परपाजा क पुश्तैनी बीत गए, यही कटहरे में। आ तू सारे आपन अधिकार जमाए हा। हम ना छोड़ब तोहका सारे, तोहका सारे हम पटक के मारब। देखत हा भैया रे, एका हमार आजा कहे रहन कि तै कटहर रखाए, अब जौन होइ सके टूटे फूटे त तुहूँ के देबे हम थोड़ बहुत, लेकिन ई जौन बा रखावत रखावत आपन मलिकाना हक दिखावे लाग। जा, जा, तोहरे जैसे 420या मनई हम बहुत देखे ही। तोका हम डेराब ओराब ना, समझा कि नाही? जा, जौन करत होया कइ लिहा। आज तोहका सारे हम पटक के मारब। अब चुप्पे होइ जाया, हम तोहका बता देत ही, समझा कि नाही? नाही तो अबहीं हम 100 नंबर बोलाउब, आ तोहका फिर मनई बनवाए देब। अरे राम हो, ये तो बहुत तेज झगड़ा होत बा भैया। इन्हन ही कटहरे के चक्कर में ही लड़ के ही कट के ही मर जात हाँ। अरे बचावा हो केहू गाँव वाले। आज हम सारे तोहका ना छोड़ब। तू भागा, कहाँ तक भगब्या? आज तू भागा। हाँ, तो हमहू तोहका ना छोड़ब। जा, जौन करत हो कइ ला, यहीं खड़ा ही, आवा। आवा, एक पगार होई जाए, दौड़ के आवा, जल्दी जल्दी आवा। कहत ही बस अब चुप्पे रहा, लड़े क होत लड़ जाए, एक दूसरे के मूड़ फोरी ले जा, दूरिन दूरी जिन लड़ा। तू सभे लड़त हा हियाँ, सब मजा लेत हा अपने अपने घरे से, हमहू जात ही अपने घरे, लड़त जा तू सभे ही, फक।